मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले, मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले। झुलनी पहिरे हम लखनऊ गईली, अम्बेडकर नगर आजमगढ़ मऊ गईली। झुलनी पहिरे हम लखनऊ गईली, अम्बेडकर नगर आजमगढ़ मऊ गईली। हाथ धोके पीछे पड़ गईले यूपी वाले, हाथ धोके पीछे पड़ गईले यूपी वाले। मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले, मोरी झुलनी पे मर गईले यूपी वाले। अरे बुढ़िया, कुछ तो लाज शर्म किहा कर। बूढ़ी होइ गइउ, लेकिन लवंडी वाला गाना तोहार नाहीं छूटा। अरे बुढ़ऊ, तन बुढ़ाए गए, मन ना न बुढ़ान बा, चाहे जौन गीत गाए सकित है। अच्छा, उ कुल छोड़, बिटिवा मइया रही ना, आए कि नाही? कहाँ बहिन आए, वही के बैठ के तो अगोरत है। तनी ई बताओ बुढ़िया, का करे बिट्टी के बोलाए है? ओका हम कहाँ बोलाए है, उ तो अपने आवत बा। अब आवत बा त का मना कइ देते ना आओ। माई रे, देख हम आए गए। देख बिटिवा के नउआ लेते बिटिवा आए गए। बिटिवा आए गए ना, अब तू जाओ यहाँ से, तनी माई बिटिया के बोले बतियाए दो। कहाँ हम जाई? अरे जाते हो ना, तनी बगीवा में घूम टहर आओ, का माई बिटिया के बात सुने खातिर खड़ा है? गोड़ लागत है माई। खुश रहो हमार बिट्टी, खुश रहो। अरे माई, का हम सुनत हई, बाबू के पेंशनवा के पैसवा पतोहियन के पीछे लुटाए देथे। तोसे के कहिस ई बतिया? देवलियो के कान होत है, इतना जान रखे। देख माई, हम तोर बिटिया है, तोरे भले लगाए कहत है। बिटिया कहियो अपने माई के खराबी नाय करत है, जौन करत है अच्छे लगाए करत है। हम तो कहत है माई पतोहियन से अपने अलग होइ जा। बाबू पेंशनवा पौते हैं, तोका कौन चीज के तकलीफ बा? बढ़िया बढ़िया खाए। बाबू के देखत है दुबराए के कैसन होइ गई। अब बाबू के छोड़ तै आपन देख, तै आगे केतनी मोट के रहे, अब कैसन होइ गए। यही से न कहत है माई, पतोहियन से अलग होइ जा, बढ़िया बढ़िया खइबे तब न मोटइबे। तोर पतोहिए तो जान बूझ के तोका एक में रखे हैं, बाबू के पेंशनवा के पैसा लेवे के मारे। तै तो सहिए कहत है बिट्टी, इतना दिन से काहे ना हमरे समझिया में आए? अरे पतोहिया एक में हमें यही मारे रखे हैं ना, पेंशनवा के पैसवा लेवे के मारे। देख माई, तोर बिटिया है, जौन कहिब तोरे भले लगाए कहिब। तै एक में रहिबे ना माई, ते तोर पतोहिया आए दिन बाबू के पेंशनवा के पैसा तोसे खर्चा करइहें। कहियो लड़कवन के स्कूल के फीस के बहाने तोसे खर्चा करइहें, कहियो कहियो आज खाए के ना बा वही बहाने खर्चा करइहें, कहियो गहना गुरिया बनवावे कहियो वही बहाने खर्चा करइहें। अब कुल तोका देवे के पड़ी, काहे कि तै एक में है। जब तोका बाबू के पेंशनवे के पैसवा खाए के बा त काहे न तै अलग होइ जाते? और खाए बनावे के चिंता तो किहे ना। हम ससुररिया में एक महीना रही, तू 6 महीना यहाँ रही। दोनों माई बिटिया अपन अलगे बनवे खाए के होई, जौन मन कही उहे बनाइब खाइब। काहे केहू के भरोसे रहिबे माई? तोरे पास पैसा बा, तोर बिटिया बा, तब काहे केहू के ऊपर भरोसा करत है? तै एकदम सही कहत है बिट्टी, लेकिन का करी, तोरे बाप के आगे कुछ हमार चलबे नहीं करता। कैसे नाहीं चली? चलावे के पड़ी। हम तो कहत ही माई, पेंशनवा के पैसवा जौन बा, वही में से कुछ अपन गहना गुरिया बना के धइले, वही लाली से तोर पतोहिए सेवा करिहे। और जब तै नाय रहबे, उ गहनवा हमार होइ जाई। तनी पहिले ई बताओ माई, सबेरे से अबहिन तक कुछ खाए पिए कि नाही? नाही बिट्टी, कहाँ कुछ खाए पिए, एक ठो चहियो इसके ना लाग देगे। अब इहे तहीं देख ले माई, पैसा तोर मौज करत हइन वे लोग, आ तोका एक ठो चाह बिना बैठाए हइन। 10 बजत बा, अबहिन तक तोका के एक कप चाहियो ना लाग देगे। अब्बे इहे कुल कही तो कहिए, देखो ननदिया आए के अपने महतरिया के कान भरत बा। यही से ना कहत है माई पतोहियन से अलग होइ जा, हमरो आजादी होइ जाई। जब हमार मन कही आइब, जब मन कही जाइब, केहू कहे वाला तो नाहीं रही हमें। बतिया तो सहिए कहत है बिट्टी, लेकिन हमार तीनों पतोहिए तो हमरे लोग के बहुत मानथिन, हमहू के मानथिन, तोरे बापो के मानथिन। अब बिना लड़ाई झगड़ा कैसे हम अलगाई जाई? अगर तै ना अलगइबे ना माई, तो बाबू के पेंशन वाला पैसवा ऐसे पतोहियन पीछे लुटावा कर। जब बुढ़ाए जइबे, खटिवा पे पड़ जइबे, तब बिटिवा के ना बोलाए, वही पतोहियन से अपन सेवा कराए, हम तो ना आइब। देखित है तीन तीन ठो पतोह में कौन पतोहिया तोर बिना लालिच के सेवा करत है। बढ़िया बात समझाए से तोरे समझ में ना आवत बा। तब का करी, केतना संस्कारी हम पतोह लइके आए हई। अब बिना लड़ाई झगड़ा कैसे हम अलगाई जाई? वो लोग तो हमें कौनो तकलीफ देते ना हैं। एक बात बताई माई, तनी नौटंकी करे सीख। जब तोर पतोहिए तोका खनवा खाए के देइहे ना, एक कौर खाए और चिल्लाए लगे, "अरे, ई खनवा में का मिलाए के हमें दिए है रे?" झूठ मूठ के तै वहीं लोटे लगे और चिल्लाए लगे जोर जोर। हम तो तोका संभारे खातिर हइये है, ऐसे बढ़िया और मौका नाहीं पइबे माई अलगाए के। तै एकदम सही कहत है बिट्टी, ऐसे ही करिब हम। का रे छोटकी, बाबू पेंशनवा पाइन कि नाय पाइन? गैसिया खतम होइ गवा, चूल्हिया बनावत बहुत दिक्कत होत है। बाबू कहिए ना पेंशनवा पाइ गइन। तब काहे ना अम्मा गैसिया भरवावत हइन? देखत हइन, जब चैला से काम चल जात बा, त का करे गैस भरावे जइहें? का रे मझिलकी छोटकी, खानवा अबहिन तक बना नाही? अरे जल्दी बनाओ रे, अम्मा बाबू खाए के टाइम होइ गवा। अब्बे तनिए भर में खानवा होइ जाई। देखते है दीदी, गैसिया खतम होइ गवा, चूल्हिए बनवे के पड़त बा। रोटी भुजिया होइ गवा, दाल भात चढ़ाए है, अब्बे इहो तनी भर में होइ जाई। जाए के अम्मा बाबू से कह दो, हाथ गोड़ धोए के बैठे, अब्बे खानवा लेके आवत है। जानत है मझिलकी, ननद रानी आहेन। का करे के बहिनी आहेन, उहो बिना बताए? अरे उनके नैहर है त अपने नैहरे अइहें नाही का? बिटिया बहिन के नैहरे आवे क होत है, पूछ के आवे क होत है? नाही, ओकरे लइके नाय कहत है। ई तो जब नैहरवा आवत हिन तो घर में कुछ न कुछ तिगड़मबाजी कइके जात हिन। तोन्ने तो कुछ ज्यादा सोचे लागत है, बिना पनिये के पौड़े लागत है। अरे आहिन अपने माई बाबू से भेंट घाट कइके चली जइहें, तो का हमें तिगड़मबाजी करे आहिन? तै जल्दी से खनवा बनाओ, हम जाई कपड़वा उतार लाई, काहे कि बदरी घेरत बा। बतिया तो कुछ हमरे हजम नाय होत बा, कुछ न कुछ जरूर गड़बड़ बा। जाए दो, जौन होई देखा जाए। सुनियो नाय दीदी काउ कहिन? उ तो सुनबे किए है, चलो कौनो बात ना है। माई, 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 भौजी खनवा लेके आवत हैं। जैसे तोका बताए ही एकदम वैसे करबे। जाए के तब तक हम यही लुका जात हैं। अम्मा, ए अम्मा, अम्मा खनवा लाए दिए ही। बाबू कहाँ गइन? बाबू कहीं नाहीं देखात हइन। अरे दुलहिन, जब से तीन तीन लड़के बहरे कमाए खातिर गइन, अब बुढ़ऊ के कौनो घर दुआर से चिंता बा? आपन एहर बार जब देखो खाली घूमते नजर आवत हिन, कै घंटा घर में रहबे करत हिन। उनके खनवा तोप ढाँक के रख देव, और हम आपन खनवा खाए लेत हई। ले अम्मा खनवा खाओ, और अगर तुम्हें कुछ चाही तो बुलाए दिउ, लाके दे जाइब। ठीक बा, ठीक बा दुलहिन, तू जाओ, और कुछ लागी तो बुलाए लेब। अरे माई, कुल खनवा खाए के हाथ मुंह धोए के तब नौटंकी करबे। तोसे केतना कही गे रहे, सिखाए रहे हैं कि एक्के कौर खाए तबे लोटे पोटे लागे, और तै एक हमार बतिया सुनबे नहीं करत है। बिट्टी, हम भुलाए गे रहे, हमरे यादे नहीं रहा। तोका कुछ याद रहबो नहीं करी, अब पूरा खनवा खाए ना बैठी है। जितना तोका समझाए ही उतने किहे, ज्यादा ओवर एक्टिंग न किहे। जाके हम यहीं लुकाए जात है, लुकाए लुकाए के यहीं से देखिब। कहियो तो हम नौटंकी ओटंकी नाय किहे। अब बिटिवा हमार हमें जबरदस्ती नौटंकी करे कहत बा, देखी कह पाइत है कि नहीं। अरे माई हो, अरे बाप हो, अरे भगवान, अब लागत बा हम नाय बची बुचिब। अरे केउ बाय, दुलहिन, ए दुलहिन, तनी आवत जाओ। का होई गए अम्मा तुहें? अरे ई का होई गए? अरे मझिलकी, ए छोटकी, अरे जल्दी आवत जाओ, देख अम्मा का होई गए। का होई गए दीदी अम्मा के? अरे माई हो, अरे बाप हो, हे भगवान, अब लागत बा हम नाही बचिब। अम्मा, ए अम्मा, अरे का होई गए तुहें? अबहिनिये तो खनवा लेके आए रहे तो अम्मा भली चंगी रहिन, अचानके इन्हें का होई गए कि लोटे पोटे लागिन? का होई गए अम्मा, कुछ बतैबू? माई, ए माई, अरे ई का तोका होई गए, काहे ते भुइयां घुरचत है? अरे बिट्टी, पता नहीं का हम्मे होई गए, एक्के कौरवा खनवा मुँह में छोड़े रहे, हमार पेटवा बड़ी जोर जोर से गड़े लाग। अरे माई हो, अरे बाप हो, पता नहीं हम्मे का होई गए, अब लागत बा हम नाय बचिब। का खनवा में मिलाए के हमरे माई के दिहू है कि एक्के कौरवा खाते भरे में भुइयां लोटे लाग? अरे बहिनी, ई का कहत है हो? इतना दिन से तोहरे माई के हम लोग बनावत खियावत है, कुछ मिलैबे नहीं कि आज मिलावे जाइब। तब कैसे माई एक्के कौरवा खाते भरे में भुइयां लोटे लाग? नाही, नाही, तोहरे लोग के ऊपर एकदम हमरे नाही विश्वास बा। पता नहीं का का हमरे माई के मिला खियाए देत है, वो कौनो ठीक बा? आ उठ रे माई, चल तोका दवाई दरबन देत है, खाए लेबे ठीक हो जाई। अब से ये लोग के साथे तै नाय रहबे, आपन अलगे बनैबे खैबे। पता नहीं ये लोग के मन में का विचार चलत बा, अब्बे हमरे माई कुछ खियाई पियाई दे तब का होई? बिटिया हमार एकदम सही कहत बा, तोहरे लोग के ऊपर से त हमार भरोसे उठ गए, अब से तोहरे लोग में हम रहबे नहीं करिब। आओ चल रे बिट्टी, आज से हम लोग अलगे बनाई खाइब। अचानके का होई गए अम्मा का? अम्मा के कुछ नाय भय बा, बहिनी आए हैं ना तो आपन तो खेल देखइबे करिहें। हम तो अगवे कहे रहे कि जब जब बहिनी आवत हिन, कुछ न कुछ तिगड़मबाजी करबे करत हिन। इहे खनवा रोज अम्मा खाथिन, इन्हें कुछ नाहीं होत है। अब आज जब बहिनी आ गइन, इहे खनवा खाइन, त अचानक लोटे पोटे लागिन। अरे सीधे सीधे कह दिए होतिन कि तोहरे में हम नाहीं रही, तो का बिटिवा कहे में पड़ के नौटंकी देखावे लागिन। अरे बाप रे बाप, हमरे बूढ़ा तो हमरे ऊपर बहुत गुसान हैं। जब हम नैहरा आई थे तब उनके जैसे पाथर पानी पड़ जात है, "जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ।" बताओ, अबहिन दुइयो दिन भले नैहरवा आए नाय भय, अब बूढ़ा लागिन बोलावे। अब तो ससुररिया में जाही के पड़ी, काहे कि हमरे बूढ़ा बहुत कड़ियल हैं। अब्बे जाते भर हम हजार गारी दे लगिहैं ना, तो हम कुछ बोल नाहीं पाइब। चलो, कौनो बात ना है, बाबू के पेंशनवा तो माई से लई चुकी ही, अब रह के हम यहाँ का करिब? ऐसे अच्छा जाके अपने ससुररिये में रही। ई बैग ओग लेके ते कहाँ जात है बिट्टी? माई, अपने ससुरे जात है, बुढ़िया बहुत गुसान बा। का? तै तो कह रहे एक महीना ससुररिया में रहबे, 6 महीना नैहरवा में रहबे, तो कैसे दुइये दिन में भागे लागे? और तै अपने ससुररिया चली जेबे, त के हमें देखी और के हमें बनाई खियाई? ओका तय समझ माई, पहले हम आपन घर बचाइब कि पहले तोर घर देखिब? का? तोरे कहे के चक्कर में अपने पतोहियन से हम अलग होइ गए और अपने बाप के पेंशनो हमसे ले लिए। अब सबसे झगड़ा लगा के जाते ससुररिया। तब हम अपने ससुररिया जाइब नहीं। अगर ऐसे रहत का करे हमार बियाहवा कराए रहे, यहीं बैठाए रही होते तोर सेवा किया करित। उ कुल हम नाय जनते माई, हम जात ही अपने ससुररिया त अपने हाथे बनाए खाए लिए। ई देखो हमरे बिटिवा के, ई तो सास पतोह में झगड़ा लगाए के अलगौजी करा के चली गई अपने ससुररिया। ए दुलहिन, दुलहिन। का होई गए अम्मा, कैसे पतोहिया याद आवे लागिन? कहाँ गइन तोहार बिटियवा? ए दुलहिन, कहत हई ना, अब से सबके एक्कम बनाई खाइब, केउ अलगे नाय खाई। काहे से एक घर में दुई चूल्हा जरब अच्छा नाहीं लगते। यही से हम ठान लिए ही कि अब तोहरे ही लोग में रहिब, अलगे नाय बनाइब खाइब। ए मझिलकी, ए छोटकी, अरे आओ रे, यहाँ तनी देख। का होई गई दीदी? ए सुन ले अम्मा का कहत हईन। कहत हईन एक घर में दुई चूल्हा जरब अच्छा नाय लगते। आज से अम्मा हम ही लोग में रहिहैं। का हो अम्मा, का सुनत हई हम लोग? कैसे उल्टी गंगा तू बहावे लागिउ? बिटिवा कुल लइ दइ के चली गए होई, यही से कहत हईन। अम्मा, हम लोग तो तुहें ना अलग किहे रे, तू तो अपने बिटिवा कहे के चक्कर में नौटंकी के अलग भय रहे हो ना। दुइये दिन में पता चल गए, बिटिवा के जाते समझ में आएगा के बनाई खियाई। अब हम ही लोग में खइबू। अब तोहरे खनवा में केहू कुछ नाहीं मिलाई। अब अपने बिटिवा से पहिले पूछ लो, तब हमरे में खायू। जाए दे दुलहिन, का तनी तनी बात के लेके अपने मन पे लेथिउ, जउन बीत के उका भुलाहे गुन बाय।